सबेरे सबेरे फोन लगाए दिहे, बड़ा काम पारा है। अब कहाँ तोहसे बतलाई, कहाँ हम अपन काम धंधा करी। अब का करी बिटिया? अरे बिटियन से अपन दुख दर्द न बतावे तो कैसे बतावे? ये एक तुमहिन त हो कि जौन सुनतू है। अच्छा चला ठीक है, बताओ का होइगा? हैं? खाना पीना चाय नाश्ता भवा कि नहीं भवा? आग लागे खाना पीना में चाह नाश्ता में बिटिया, आग लागे। अरे दुइ दुइ ठई तोहार भौजाई हैं, दोनों आपस में यहाँ इतना झोंटा नोचौली करे रहती हैं। अब हमहू से लड़ती झगड़ती हैं, ना तो एक काम करें, ऊपर से लड़े और हमार तो और दिमाग खराब होई गवा है। दोनों की दोनों चुड़ैल चंडालिन मिली, का बताई बिटिया, तुमहिन समझाओ। यही खातिर फोन करा कि भैया बहिन देखा, दुइ दुइ साल बियाहे के भई दोनों की, आय? अब बताओ, धरती धरे हैं धरती। हम तो सोचा रहे कि चला दुइ दुइ ठई पतवाहैं आए गई हैं, अब जौन है कि अब हमका थोड़ा सा लकुंती मिली, काम धंधा का आराम मिली, घर दुआर इनके माथे छोड़ दिया बे तो आराम से चाहे जहाँ अपने नैहरे चली जाब, चाहे बिटिया खिया चली जाब, चाहे जौन रिश्तेदारी नेवता पाती खाब, लेकिन ना, इतना धरती धरे, इतना धरती धरे कि हम केहू मर जाल की 2 मिनट बैठी लई टोला मोहल्ला मा। का अम्मा, हम तो जाइते निकी तरह से बात करती, बात बतकही करती हैं। अरे मानी त काम धंधा में लेट लपेट सोवे उठे में होई जात, का भवा है? ए बिटिया, तुमका फोन करेन समझावे खातिन, तुम और हमहिन का समझाए देतु हैं। तो का करी अम्मा, फिर ना समझाए देते, लड़ी बैठी के उनसे? सासू अम्मा बैठी जाओ खटिया पर। लड़ब ना बिटिया, लेकिन समझाए तो सकतुआ है। अरे नंद आई, इतना तो हक तोहार बनता है कि समझाए बुझाए दियो। अब बताओ भला, काल के कपड़ा लत्ता हमारे परे हैं, दुई दुई जने आपस में पटौती में यहाँ बताओ, हमार कपड़ा लत्ता नहीं धोती हैं। आय? बीमार आजार हैं, न तो कऊ गोड़े में तेल लगावे, न हाथे में, न मूड़े में, न कऊ सेवा करे, न हमार कपड़ा लत्ता धोआवे। काव काव फायदा हवे दुई दुई पतवाहन का लाए के? तुमहिन बताओ बिटिया। आ तुम पंचे कहतू कि तुमका बड़ा सुख है, अब तो दुई दुई ठई पतवाहै अउती हैं। अरे तो अम्मा कहि देतू ना कि हमार कपड़ा लत्ता धोई दियो, आय? कहे का चाही ना तुमका? आउ का नहीं बिटिया, यह कौनो कहे वाली बात है? आ तुहार सास कहत तो तुम कपड़ा लत्ता धोतू है का? अरे अम्मा, तुम हमारी बात छोड़ो, हम हन अपने घर की अकेली, अब तुम्हरे घर में है दुइ दुइ ठई पतवाहै, तो एक का तो कहू का कहे का परी ना। खाना ले आई सासू अम्मा? तो पहिले बतलाए ले, तो खाना ले आई से बतलाए ले अपनी महतारी से। सासू अम्मा, अम्मा का फोन आए। हाँ, बतलाए ले, बतलाए ले महतारी से। का करे महतारी, बिटियन से शिकायत ना करे अपनी अपनी पतवाहन कइ तो कैसे करें? कहा तो हमारी पतवाह भगवान इतनी सीधी साधी एकदम हमारी खातिन दिहिन है कि हमका अपनी बिटियन से शिकायत नहीं करे के परत है। चलो अम्मा, अच्छा ठीक है, हम भौजइवन का समझाए द्याब। सासू अम्मा आई है, खाना पीना दई दई। ए बिटिया, फोन पर समझाए ना मनिहैं, हियाँ तोहिका आवे के परी, आपस में बैठ के अपन जौन है कि बात बतकही करे के परी। काहे कि हम इनसे दोनों से होई गए परेशान, दोनों के लड़ाई में यहाँ हमारा काम ना करे, ना हमार सेवा करे, घर दुआर ऊपर से गंधाए रहा। चलो अच्छा अम्मा, ठीक है, सासू अम्मा से पूछ के अउबे, टेम निखारी के, हियो बहुत काम है। अब का करी अम्मा, चार चार ठे हरहा भैंसी सब हमरे माथे। अब बिटिया स्कूल जाए लागे, एडमिशन कराए दीना हवे। अब प्राइवेट स्कूल में कराए ना अम्मा, फीस फास बहुत है, तो अम्मा अब ज्यादा हर्जा तो नहीं कराए सके थे बिटिया के। का जुग जमाना आए गवा है, आजकल बिटियन से मिले खातिन, बिटियन का बोलावे खातिन हाथ पैर जोड़े के परत है। अरे अम्मा, ये से कौनो बात नहीं ना, समझे कोशिश करूँ। प्राइवेट स्कूल में बिटिया का एडमिशन करावा, फीस बहुत, एक्कौ दिन का टेम नहीं है। आ छुट्टी लइके मेम से आवे का पारी, ऐसे नहीं पहिले के हमरे पंचन के जमानन के स्कूल की तरह के चाहे जब चल दियो। हाँ, छुट्टी लइके बाकायदा एप्लीकेशन लगाए के तब आवे दिया है, नहीं तो जौन है कि महटराइन बहुत हल्ला करिहैं, फिर हमहू कहिहैं बिटिया के साथे साथे। चलो अम्मा, अच्छा रखी तो हम फोन। सासू अम्मा खाना ले आई? का भवा तोरे नैहरे, कौनो बात बतकही भई है का? का बताई सासू अम्मा, महतारी से हम परेशान होई जाइत। खर वहाँ से कौनो बात बतकही होई भौजाइन के आपसन के बीच में, इनके महतारी बिटियन के आपसन बीच में होई, खर वहाँ से कौनो बात होई, फटाके हमरे लगे फोन लगाए दिया है कि बिटिया झगड़ा सुलझावा। बताए अम्मा, सासू अम्मा, हम काव करी बताओ? भौजइवा दुई दुई ठई उनके बीच में हम काव बोली? एक कैती बोली तो एक जनी मुँह बनौती, एक जनी बोली तो एक जनी मुँह बनौती है। और अम्मा कैती बोली तो वो दोनों जनी मुँह बनाए लेती हैं, अम्मा कैती नहीं बोली तो अम्मा मुँह बनाए लेती। हम काव करी? नैहरे का झगड़ा अब बताओ भला बिटिया तक का पहुँचावा करती हैं अम्मा हमारी। ये देखो, ये आए गए, बैठा जा, फिर दुई जनन का खाना निखारी दई। आ बेटवा, बैठवा, आओ। आओ बेटवा, त पानी लगाए रहा खेते में? हाँ अम्मा, पानी लगाए रहन, हम कहला भूख लाग गए, खाना खाए जाए तब आई। चला हम निकाल लाई तो गरम गरम खाए लियो, तो फिर अपन जौन काम जइका करे खोए कर। ए सासू अम्मा। हाँ पतोहिया, बोलू। ए सासू अम्मा, अम्मा कहती रही चली आ कौनो रोज, त कही तरह चली जाई त एक दिन का अपन घूम घामी आई त जाए। तुम्हारी अम्मा तो रोजे बोलावा करती हैं। तो का करी फिर, ना जाई? अरे नैहर आए, अब महतारी आई, आ जौन है दू दू ठई भौजाई हमारी कुछ कहती सुनती तो महतारी का मन हुआ तनिक दुखी हुआ तो तनिक बिटिया से अपन शेयर कर लेती हैं, कही सुन लेती हैं, चली जाए तो उनका थोड़ा मन तसल्ली मिल जात, मन दूसर होई जात है। ये बेटवा जाए नहीं देती, एक बिटिया नहीं तो महतारी सब दिल के बात कही पउती है। जाओ, लौटि आए हियाँ, जवन हरहा भैंसी है, अब बिटिया का एडमिशन करावा का स्कूले में यहाँ, अब हर्जा नहीं करावे का है। अरे हम सब समझित है, ठीक है। मम्मी, ए मम्मी। ए बिटिया, स्कूल की खातिन तैयार होइ गई? चला हम छाड़े आइत है। हाँ पापा, हम तैयार होइ गए स्कूल के खातिन। चला बिटिया, बैग वैग ले लियो, पापा से कह दे छाड़ी आवे। देखित काल टेम निखार के फिर हमहू चली जाई नैहरे। नहीं, ऐसा काम करू ना पतोहिया, जौने दिन एतवार परे वही दिन चली जाई, से बिटिया का हर्जा ना होई। ठीक है सासू अम्मा, एतवारे के दिन जाबे। अच्छा, अरे कालिन तो एतवार है सासू अम्मा। हाँ तो ठीक, आज शनिचर हुआ, काल चली जायो फिर। ए मम्मी, हमहू जाबे नानी खिया। हाँ चले बिटिया, चले, तुमहू चले, घूमी आए चले, नहीं फिर पढ़ाई करे लगी है, कहाँ छुट्टी। कहाँ गई रे पतोहिया? अरे छोटकी बड़की। का है बूढ़ा, काहे के मार चिल्लातू है? जाओ कहाँ को आराम से तिनी कही दीन करब, हमका ज्यादा शोर शराबा चिल्लाहटी नहीं पसंद है। काल से हमार बताओ, ना दाने पे यहाँ कपड़ा रखे, ना तुम धोई सकी, ना तुम धोई सकी। का करी बूढ़ा, हमरे लगे इतना टेम नहीं रहा। फटहे पुराने हमरे लड़िकन का सब कपड़ा लत्ता सिए के रहे, कौनन का चड्ढी फाटी रही, कौनन का बुस्कट, कौनन का फराक, तौन वहाँ सिए में जुटी रहे। अरे छोटका नहीं सी सकती रही? अच्छा तो रोज हमहिन धोइत, एक दिन नहीं धोए पाएन है, तो का होइगा तुम नहीं धोए सकतू रही? देखा लड़त न जाओ बच्ची होरी, धोए के फैलाए दिया जाए, ठीक है? दुइ दुइ ठई पतवाहन कर रहते भाई, बताओ भला हमारी कपड़ा परे रही जाए, आई बड़ी शर्म लिहाज वाली बात है। ए छोटका, हमरे लगे इतना टेम नहीं ना, ठीक है, हमरे लगे काम बहुत है। अब लड़िकवन कहिया स्कूल खातिन तैयार करे, टिफिन लंच पैक करे के बनावे के, अब जाई जाए स्कूले पठावे, अब तुम धोए के डारी दियो। देख लियो सासू अम्मा, देख लियो, कहीं भी चली गई। अरे हम मानी थी घर की छोटी पतवाह हैं, तो इसका मतलब थोड़े कि सबई काम धंधा हमहिन अपने मूड़े माथे थामी लई। उनसे तो कबो तुम कहतो नहीं कौनो चीज कही है। जब देखो जब हमहिन तुहार हाथ गोड़ दबाई, तुहार सेवा करी, जौन है कि तुहार कपड़ा लत्ता धोई। अब हमहू ना जिम्मेदारी ले आवे, बहुत जिम्मेदारी ले लीना है। ए नहीं तो जैसे लागत हमहिन घर में रहित, हमहिन खाइत है, वही अपने लड़िकन बच्चन का खाली ध्यान देती है, अपने फैमिली का, हमहू अपने लड़िकन बच्चन का ध्यान देब, अपने फैमिली का यहाँ। बताओ भला, दुई रोज से वनात वनात होई गई हैं, हमारी कपड़ा आज तक का नहीं धोए गए हैं। बताओ भला, हैं? काव कही हम, काव ना कही, तबहिन हम अपने बिटिया से कही तो बिटिया हमका गुदुनात। वह सोचत होई कि महतरिया झूठी बोलत है। का शकुंतला बच्ची, आज सबेरे सबेरे तुम्हरे घर मा आज बड़ा कचकचाहिन मची है। आओ बच्ची बैठा, टोला मोहल्ला वाले यहाँ तो वनावई करत कहि के घर मा कचकचाहिन मचे तो हम जाई मजा लूटी जाए। ए बहिनी, एस कौनो बात नहीं, अपने वही बम्बवा लगे बैठे सुनित रहेन तुम्हरे घर मा दूनो कहीं भी कचकचाती रही। बहिनी, कचकचौआ तो सबके घर मा होत है, तुम्हरे घर मा दुइ दुइ पतवाह है का तुम्हरे घर मा ना होत होई? होत काहे नहीं, हम तो कबो छुपौते नहीं। सास पतवाहे आही, देवरानी जेठानी आही, लड़िहैं ना, बिना लड़े केहू के बसर है ई दुनिया मा। अब का भा बच्ची, काहे के लड़ती रही? का बताई जगन्नाथ की महतारी, दुई रोज से हमारी कपड़ा परी है, न वही धोआवै, न वही धोआवै। ए बहिनी, घर घर का यह लीला है, का करी हम? बता भला, ई रोज झाड़ू बहारू करती दुआरे, इतना माटी, इतना माटी करकोर करकोर के नहीं, ओई का जौन है बहरती उल्लर फुल्लर बहाए बटोर लेती हैं। चारि मनई आवे तो यहाँ कहा कि दुइ दुइ ठई इनके घर की पतवाह है, जौन है कौनो सहूरे सलीका नहीं ना, मनई इनका थोड़े को कही, यहाँ कही बड़की पतवाह है वही तन कही। हाँ, जे तवार है कही दई अपन लीप पोती डारा जाए साथे। ए छोटका, तिनिक निकी तन से बासन मांजे। काहे, हमका बासन मांजे के नहीं सहूर का जौन बताए रह्यो? हमरे बर्तनन के मजाई हम देखी जानी जौनी बीती है, तिनिक निक ढंग से मांजा करो। अब बिना दोबारा धोए थरिया लोटिया गिलास ऊज करे लाग का नहीं रही जाती है। ठीक है, तिनिक नीक ढंग से धोए मांज लीन करो। हमका ज्यादा सहूर सलीका बतावे के जरूरत नहीं ना, ज्यादा जेठनियप्पन झाड़े के तुमका जरूरत नहीं, जेठानी हो तो जेठानी तरह रहो। और ज्यादा बोले के जरूरत नहीं, तुम अपन काम करो, हम अपन काम करी। होइगा सुबेर, होइगा तुहार पंचन के कुटकुटौआ। आज तीन रोज से देखी रहे ना, न तो तुम हमारी कपड़ा लत्ता धोए है, और न तो तुम हमारी कपड़ा लत्ता धोए है। हैं? कहाँ खातिर दुइ दुइ ठई पतवाह है, हमार दिमाग खराब करके रखे हो तुम पंचे। हे बुढ़ंचा, हम तो कहि दीन रहे कि छोटका से धोवाई लियो, काहे नहीं धोवाई सकियो? कहा तो रहे, वहू से कहा रहा, तो वहू से कहा रहा है। हैं? केउ जनी समझदारी से काम लिया, तो दुई जनी आपस में यहाँ समझदारी से काम लिया जाओ, जौन है कि हमहू का ध्यान दिया। ए सासू अम्मा, हमका ना कहे, हमरे लगे बीसन काम है, और रोज रोज कपड़ा लत्ता हमहीं धोइत है, ई नहीं धोती। काहे खातिर दुइ दुइ ठई, दुइ दुइ ठई घर मा, दुइ दुइ ठई पतवाह है हमरे घर मा, कौन फायदा काहे लागे? अब चली हम तीन रोज के सारे कपड़ा हम धोई चलाई। चल अच्छा, ज्यादा टिक टिक काम ना, केहू और दूसर ना करे आई जाई, करबे हमहिन दुई जन, ठीक है? हाँ, जब देखा जब चिल्लावा करते हैं। चल रे छोटकी, जल्दी जल्दी काम निपाटा जाए। कब्बो कब्बो तो दोनों आपस में यहाँ कुकरिया बिलरिया की तरह लड़ा करती हैं, और कब्बो कब्बो देख लिया, जहाँ मैं कुछ कही तो दोनों आपस में यहाँ जौन है मिल जाती। निका बुढ़ंचा तब टिकटिकाए का दती नहीं आए। ई नहीं कि अपने आप कुछ काम कइ लिए, जरूरी कि पतोहै आ जाए, सब काम पतोहै नहीं करें। देखी अपने बिटिया का फोन लगाई, आज एतवार आए, संडे आए, का पता उबई करे। फूंका परे जाए, काम से तो कबो छुट्टी नहीं ना, दिमाग का दही होई जात है। आज संडे आए तो आज काम पर काम और रही, आ लड़िको बच्चा घर में रही है तो आज दिमाग और खराब होई। बुढ़ंचा बताओ भला, अब एतना बुढ़ाए नहीं गई कि अपन कपड़ा लत्ता ना धोए पावे। माँ बीमार जर थोड़े रहती कि बताओ भला दुई दिन के साड़ी कपड़ा लत्ता परे धोए डारे, पतोहने के माथे। हमरे बिटिया के बार एतने बड़े होई गए चोटिया बनावे ला के। ए बिटिया, अबकी कटायो ना, हर बार कटाए देतू है। बढ़िया यही तना चोटिया बांधा कर हमार बिटिया, कितनी नीक लागत, सुंदरी लागत है। ए अम्मा, हम ना कटउबे, उ स्कूले में यहाँ कहिहैं तो फिर कटावे के परी। काहे कहिहैं कटावे के परी, चोटिया ओटिया बना के पठावा करबे। हेलो, हाँ बिटिया, आज एतवार आए, यह ना का? अरे अम्मा, हुएँ आए रहन तुम्हरे घरे, फोन रखा, अब तैयारी तो बनाए लई, बिटिया का जौन है साक्षी का बार बांधित रहेन। चली आ बिटिया, तोहरे दोनों भौजाइन का रेन केन देखाई आए। चलो अच्छा ठीक है अम्मा, रखित है, हुआँ आए के रेन केन देखायो। अम्मा हमारी पाछे परी रहत है भौजाइवन कई। ए मम्मी, जल्दी चलो, नानी वनात है। हाँ बिटिया, चली रहेन है हम, कहा बार बार बांध दई, बस धोती कपड़ा अपन चेंज कर लई तो चली। साक्षी बिटिया, जाए रही नानी खिया? हाँ दादी, नानी खिया जाए रहे ना। लौट आए बिटिया, हाँ, संझा तक का, काली तोहार स्कूल है। हाँ सासू अम्मा, संझा तक का लौट आउबे ना, संझा तक का आउबे तो काल सबेरा में भाग आउबे जल्दी से, इनके स्कूल के टाइम पर पहुँचा देबे स्कूल है। जा अच्छा, फिर तैयार होइ जाओ, कई बजे ले जइहो, नहीं टेम हियाँ बिताई दिया हो, कम से कम हुआँ बिता लिया जाए, पे नैहरे में टाइम में जाओ। हाँ सासू अम्मा, बहिन अम्मा का फोन ही आवा रहा है, बस कपड़ा लत्ता बदल लई तब जाई। आवा बिटिया, हमार का बिटिया का देखाई, जौन बहुत भौजाइवन का तारीफ करा करत है। वहाँ तो आखिर देखा, वहाँ तो जाने कि हमारी दुद्दी भौजाइवा कतना सेवा करती हमारी महतारी का। अम्मा नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। आ बैठा वाई। नानी नमस्ते। आ बिटिया साक्षी, आ बच्चा बैठा वाई। ए नानी, हम जाए रहन ख्याले। ए बिटिया साक्षी, अबे नाश्ता पानी कर ले, तोहार माई लौटिन होइहैं, फिर एक बार चली जाए, खेल आए। नहीं नानी, हम जाए रहन कंचन खिया। जा अच्छा जा, इनकी सखीली सहेलरी सब बनी परी हवै हियाँ टोला मोहल्ला में, इनका कौनो टेंशन वाली बात नहीं, जा खेला जाए। और बताए अम्मा, काहे का परेशान रहा थी? का बताई बिटिया, बाई गई है तोहिन देखो, नाप दान में तीन रोज से धोती रखी, तीन रोज से। का बताई हम तोही का, आय? खोपड़ी में यहाँ तीन रोज से हमार बार नहीं बांधे गए हैं। काव काव बताई तोही का हम, आय? हमारे बिस्तर में देख जाए कौन दशा मची हवै। मर जाल के मार को कथारी बिछाई दिए तो हम सोई जाए निकितन से। आय वही का उठाओ तो इतना धूल मिट्टी गर्दा उड़त है वही में, दुद्दी पतवा है, न झरिहावे न तो वही का सुखावे। अरे तो का करी अम्मा बताओ, हमसे शिकायत करतू है, हमसे कहतू कि तुम समझाए दिया, दुद्दी ठई भौजाई है, कैसे हम दुश्मनी लई, हैं? 1 घंटा एक दिन का आई था तो का हम दुश्मनी ले ली? तोहिन बताए अम्मा, नीक लागत बहिनी बिटियन का बोले में? तो काहे खातिर नहीं होती है बहिनी बिटिया? अपने महतारी कह करके ना बोली बतलाए पावे तो। चलो अच्छा ठीक, हमका जौन सही लागी हम बोलब। कहाँ गई रे छोटकी मंझली होरी हो? पानी पत्ता लाया, बच्ची आई। दीदी नमस्ते। नमस्ते भौजी होरी। ले दीदी, पन पियाव कर लियो, दाल मोट खाई लियो, पानी पी लियो। देखे यहाँ सहूर आइन पंचन का। एतने दिन बाद ही हमारी बिटिया आई, तब कहा था कि नमकीन खाई लिया, पानी पी लियो। तो काहे नमकीन पानी ना दिए के चाही का, और का दई? अरे मने एतने रोज बाद हमारी बिटिया आई, तब चाह पकौड़ी सकौड़ी नहीं छानी सकत है? अब पकौड़ा छाने बैठी है तनी गर्मी में यहाँ, आय? अरे हमरे पंचन खिया केहू रिश्तेदार आवत है तो नमकीन दई दीन जात है। और जौन है अब बाहर से जौन है पेड़ा मंगाई दिया, समोसा मंगाई दिया, बे कहू पकौड़ा पकौड़ी छाने नहीं बैठत। देख लिहे बिटिया, देख लिहे, यह सहूर आइन दुई जनिन का तई देख के बम्बा पहिया नापदानी पहिया तीन रोज के धोती परी। अब तुमहिन बताओ दीदी, हम पंचे मान लिया दुई जनी कामन में यहाँ अपने अपने व्यस्त रही थे, लड़िका बच्चा वाली हन, तो का ई अपन धोती नहीं छांटी धोई सकती? एतनी नहीं बुढ़ाई गई अब्बे। ए भौजी होरी, माने कि हमार महतारी अबे बुढ़ाए एतना नहीं गे छांटी सकत। दुद्दी जनी हाँ, कम से कम सास के रिस्पेक्ट से, सास के अदब लिहाज से तो उनके सेवा करिन सकत हैं। आय, धोती साड़ी मान लिया छांटी दिया तो का हाथे लागी जाई? आय, सास आही तोहार, जतने सेवा कइ लिया, जतने पुण्य कइ लिया। तो का करी, हरदम हरदम टिकटिकावा करती तोहरी महतारी। आय, का करी हम पंचे, हर एक बात बात में सुनाना, हर एक बात बात में ताना मारना, तो का करी इनका हम? इनके धोती नहीं पर लंगोटी छांटे बैठा बा। ए नहीं तो प्यार प्रेम से कब बोली है ना, तो इनके धोता छांटे बैठा बा। देखे बिटिया, देख लिहा का जवाब दीहिन है, देख लिहा, सुन लिहा। अरे तो ये अम्मा, नहीं छांटती तो कौनो जोर जबरदस्ती थोड़े है, एतना नहीं बुढ़ाए गई छांटी धोए लीन करब। हाँ, नहीं तो पतोहे ई खातिर नहीं लाई कि तोहरिन सेवा करे, उन्हन के लड़िका बच्चा वाली हैं सब। अरे बिटिया चल ठीक है, धोतिन के बात कहा, दुद्दी जनी दुद्दी पतोहे हमारे यहाँ नहीं छांटिन धोइन, आई इनके फर्ज बनत छांटे धोआवे के, लेकिन ई तो मांदी बीमार होई तो मर जाल की खोपड़ी में त्याले ठोंक दिए। पूछा इनसे, अबे 5 रोज पहिले हमारे बुखार रहा, दुई जनी ना दवाई दीहिन, आ ना तो मालिश करीन, ना तो जौन हैं कि पूछिन कि का खइया बूढ़ा, का खाए का मन है, का बनाए ले, तबियत सबियत नहीं ठीक, पूछा इनसे। का भौजी, मांदी बीमार मइहाँ तो हमरे महतारी क तुम पंचे पूछिन सकतू, सेवा सत्कार करिन सकतू है, आय, मांदी बीमार मइहाँ नहीं कर सकतू है। अब का करी, टेबलेट मंगाए के, दवाई मंगाए के अपने मनसवा से इनका दई तो दीना रहे, और कौन सेवा सत्कार करे? बुखारे मइहाँ कौन इनका हाथ गोड़ दबाई? आलू के पूड़ी खाती, आलू पूड़ी इनके मन के चरफर चरफर जौनी रोज बुखार रहा वही दिन बनाए के धारा है, ना खाइन तो कौ का करे? कब तो कहिहैं हमका आलू का पूड़ी फेवरेट है, हमरे मन का पसंद का है। जब वही दिन बनाए के धरा तो खाइन ना, तो का करी हम? हमार खाना बनावे के नंबर रहा, तो हम कहा लाव इनके बुखार सुखार है, लाव आलू का पूड़ी बनाई दई। ये अम्मा, काहे का बातें बनाए रही? जब भौजी तुम्हरे मन का आलू का पूड़ी बनाइन है बुखारे के दिन, तो काहे नहीं खाए सकतू? वो तो तुम्हार फेवरेट है। ए बिटिया, मांदी बीमार में आलू का पूड़ी नहीं नीकी लगती है। अरे मनई प्यार प्रेम से पूछे त मनई खिचड़ी खाए लिए नीक लागे, लेकिन मनई प्यार प्रेम से पूछे तब ना। हैं? बुखार चढ़ा, अपने मन का बनाए के पूड़ी धई दीहिन है, ना एको बार पूछिन कि का खइया सासू अम्मा, का बनाए लई। अरे पूछती तो हम बताइत। भौजी होरी जब तुमका पंचन का बनावाइन का रहा है, तो कम से कम पूछ पछोर के बनाई लेतू। आय? अच्छा, बनाइस छोटकी इनके मन का नहीं खाइन तो कऊ का करेगी? हमका तो सत्तर नाटक आवत ही, जौन चीज बनाए के धरो वही खइहैं ना, आ जौन चीज जौन दिन ना बनाओ वही खइहैं। नान के लड़िकन के तना के तो इन्हन के नाटक आवत ही, इतना तो नखरा तो लड़िका नहीं करत ही। ए अम्मा, तुमहू कम नहीं, तुमहू कम नाटकिनी नहीं न है। हैं? अरे इतना नाटक ड्रामा नौटंकी ना करा करो, जौन बनाए चुनाए के दीन करे प्यार प्रेम से खाए लीन करो, तुम्हरे कम नौटंका नहीं आवत है। अरे बिटिया, तू वहीन बता, जब हम कही तेल मसाला की चीजें हमका नकसान करती हैं, सिंपल सादी बोदा बनाए दीन कर, त इतना नून मिर्चा हौंक दिया है, इतना तेल मसाला हौंक दिया है कि हमसे खाए नहीं जात है। अब खाए जात तो हमार जैसे अटैक आवे लागत है, इतना तेल मसाला डार देती ससुरी। का करी तो बरबराई ना तो। ए भौजी होरी, जब जनतू हमरी अम्मा का तेल मसाला नकसान करत है, डॉक्टर मना करिन है, तो कम से कम सादा बोदा बनाए दीन करो। तो का करी? अब का इन्हा का पाछे घर भर सादा बोदा डॉक्टरन के तरह, मरीज के तरह खाना खाई? हमका पंचन का आधा सादा बोदा नहीं पसंद है। अपने के नून मिर्चा हौंक लीन करो, तेल मसाला। अरे हमरी खातिन तो सादा सिंपल बनाए दीन करो। इतना हर रकम का ना बनी पाई कि सादा बोदा अलग बनाए, मसाला तेल वाला अलग बनाए। तुमहिन बताओ दीदी, तुम्हार सास अलग अलग बनवावे तो का तुम बनइहो करिहो इतना काम? हमरी ना चला भौजी, हम तो करिन लियाबे, हम करीत है। और ना तो हमार सास नौटंकीबाज, ना हम नौटंकीबाज है। जौन सहूलियत से प्यार प्रेम से बनाए के दे दी तो वह खा लियात है, और जौन हमार सास कहत है, जौन फरमाइश करत, वह हम बनाए के देत है। ए दीदी, तोहार सास बढ़िया, जौन जौ बनाए के रूख सूख दई दिया तो जौन खा लिया ते बिट्टी टिकात नहीं कि अलगे मसाला वाला अलग बनाओ, सादा बोदा अलग बनाओ। तोहरी सास के तरह भगवान सबका सास दिए। एक हमार सास हमका मिली तोहार महतारी, जौन हम पंचे परेशानी इसे रहित या हमसे रहत है। अरे तो भौजी, अरे दुई जनी थोड़ा थोड़ा एडजस्टमेंट करो, कब्बो कब्बो अम्मा का मन पसंद का बनाए दीन करो, कब्बो कब्बो अपने मन पसंद का बनाए लीन करो। और तेल मसाला ना हौंका करो, तुमहू पंचन का तखिन नुकसान करी। अब खाए बनाए लीन करो, मान लिया तो अपने केम डाल लीन करो अलगे से। आय अम्मा बूढ़ बुढ़ापा के शरीर इनहू का तो द्याखा। ए दीदी, साफ साफ बताए दई तुमका, हमरी पंचन के सास आ देवरानी जेठानी के बीच में बोले कौनो जरूरत ही नहीं है। भल पूछो तुम आही बहिनी बिटिया, तुम आओ अपन जय रोज मन हो जय रहा, घंटा खाड़ रहा, चाहे एक दो दिन रहा, रहा, खाओ पियो निखरती बनाओ। अबहिन तुम टिकटिकाए रही हो, हमसे तुमसे होइ जाए दुश्मनी, हम सास पतोह होइ जाब एक। तुमहिन बताओ दीदी, करबे हमहिन पंचे, तुम थोड़े अपने ससुर से रोज रोज आय आय करिहो, जौन लड़ाई चली आई है। मांदी होइहैं, बीमार होइहैं, आजार होइहैं, सब हमहिन पंचे करबे। अबे करे लागी है तो नहीं करी थे, आ नहीं तो जौन न करे लागी रही है तो हमहिन पंचन के करे के केहू दूसरा थोड़े करे चलाई। और सासू अम्मा तुमहू जब देखा जब अपने बिटिया के लगे लतुरी लगाए रहत है, का खइहा बता हम बनाए दई। हे अम्मा, पूछ रही भौजी, जौन खाए के बताए दिए, बनाए दिए। अब का बताए दई, जब कही रहन तब पूछ पूछ खवाए रही, अपने आप नहीं पूछ के खवाए सकत है। ये अम्मा, तुमहू कम नौटंकीबाज नहीं ना, जब पूछती हैं तो तुम बतौतू नहीं ना, आज नहीं पूछती हैं तो तुम शिकायत करतू हैं। देख लिया नंदरानी, यहाँ तो इनकी आदत ही खराब है, ना करो तो तुम्हरे तक का फोन अटाए दिया है, जब पूछ पूछ करो तो कहिहैं कि का ने बताई। दुई मंदानी है बूढ़ा, दुई मंदानी, ना ऐसी चलती ना वैसी चलती। देख लिहा बिटिया, देख लिहा, यही खातिन तुमका बोलावा रहा है। जाते ही नारदान पर देखा जाए, 3 दिन के धोती झुरात है। अरे तो अम्मा, तुमहिन धोए डरतू नहीं, धोइन दुई जन का नहीं छुट्टी मिली तो। बच्ची होरी भौजइवा बहुत देखा, तोहरी हद जैसी दुई जन का नहीं देखा कि घर मा दुई दी ठई पतवा है, जौन है सास के कपड़ा लत्ता ना धोए जाए। ये नंदरानी, बढ़िया तुमका चुन्ना लागत, एक काम करो ना, उठा बाल्टी, निरमा साबुन धरा जा, धोए का फैलाए दिया जाए। हे दीदी, जा तो नहीं धोए डारा जाए, का तुमका ना चाही का तोहरे महतारी का सेवा करे कइहाँ? चलू रे छोटकी, आई बड़ी अम्मा की कई ते करे, इनका भाई जा सोवे बूढ़ा, डिस्टर्ब ना करे। हाँ? अच्छा रहा कि संडे कहिया तनिक आराम करबे, रोज तो कामे रहत, काम धंधा करके अब छुट्टी पावत, आए बैठी गई। अब इनका सेवा करी, ऊपर से शिकायतें सुनी। जइका ज्यादा कल्लात हुए अपने महतारी साड़ी धोती धोए का फैलाए दिए। हाँ? देख लिहे अम्मा, देख लिहे, यही खातिर हम कहू कहती नहीं बोला चाहिए था। तुम्हरे अब कारण आ देख लिहे, दोनों भौजइवा हमसे गुस्साए गई हैं, हमका सुनाए के चली गई हैं। चलो हम धोती साड़ी धोए डारी थे, तुमसे नहीं सपरत तब, लेकिन अब की तो हमका नमकीन अब पानी मिल गवा, और दइया उबे सूख पानी ना मिली। हाँ बहिनी, हमारी यही खातिर कहत कि नैहरे मइहाँ भौजाइन में महतारी में न पटे आपसे मइहाँ तो नंदन का ना बोले का चाहिए। काहे कि बहिनी हमारी जौन बची खुची इज्जत थोड़ी बहुत रहत ना, वहाँ चली जात है। जौन लोटिया भर पानी मिले के रहत, वहाँ महतरिया छोड़वाई देती हैं। यही खातिर बिटियन का अत्ता ज्यादा बोले के ना चाहिए नैहरन के बीच में, सास पतोह बाद में एक ही होई जाती हैं। बहिनी धोती साड़ी छाँट डारी, हमहू चलते बनी अपने घरे। हाँ?